अम्मा हो, धान तो लग गवा, कल तो लगाए डाए धान। अब का कहत हन, रोज रोज इहे सब्जी रोटी खात खात दुन्नो टाइम जीव गया कि दाल भिगोइ दी का आज? दाल भिगोइ जाती। दाल भिगोइ दी, जा छोटकी दाल भिगोइ दे। ठीक है, भिगोइ देती। ये तो हमको बहुत दिन हो गया झुमको पहन जाए, झुमको पहन ली का हम? तहा कनवा खाली है, छूछा है ना? हाँ, जे में पहन ली का? पहिन ला, देखो सम्हारे रहो, नहीं गिरे पड़े। हाँ, कहूँ गिरे उरे। हाँ, ना हेराए। इतना झुमका, इतना महंगा झुमका मिले ना। और का? हमरे हइये ना आया, हम तो छूछे पहिने ही। कुछ हमरे हइये ना आया है। तोहार का होई गवा? हमार का होई गवा? अम्मा हो। का भा? अम्मा, हमार झुमको ही नहीं बाटे। तू लू का? हम का, हम केहू का नहीं झुमकी। आ तू? हमका का तू करती है? अच्छा बताओ, घर में तू दी छोड़ के आया है, हम अपन झुमको थोड़ी रखबे चोराई के। जा पहले सही से हेरा, सही से हेरी नहीं आई, यहाँ पूरी अलमारी बक्सा सब चीज देख डाले, हम अलमारी में अम्मा रखी ना सब चीज अपन। हाँ। तो अम्मा, हमका काहे कहत गया तू? ए। तो का हम कहत ना यही। ए, पैसा गठिया रे, 5000 रुपया टोकवस कानी कौन खोल ले। के घर में चट्टी ना गया, एक सप्ताह चोराई लेता है। पता नहीं, देखत या देख ले तो। हमार जे लीन हो दई जा, नहीं हम जाके पंडित से बिचरब, अगर हमार पता चल गया कि केहू घर में नीन ना, सब ठीक होए ना। जा बिचरौतू ना, जब जे ले आए ते ना, पहले सही से हेरी नोरी नहीं। हम ना, हम जात ही बिचरवाऊ, अगर हमार समझ लगे जे लीन होए ना, अगर भले के लिए। हमार पैसो पता करू, देखा की ले आए। बढ़िया है। तू दुन्नो जनी का सोच गया, हमइन ले है ही का? हमें ना सोचत है कि तू ले आ, लेकिन तू? यहाँ घर में चोरवा के हम कहत नहीं, तू को कहत मिर्चो लागत है, हम कहत ही हम जाती करवाओ। मिर्चो बरे बरे लागत है, काहे अब से पूछू? तो उसी ना हम मत बगलिया है। अब हम चुराए यहाँ। हम ही चुराई, ज्यादा बोलू जिन बता देते है। अम्मा, हम जात ही, जात ही बिचरवाऊ, अगर हमार पता चली तू ही लीने समझ लो ठीक होए ना। पैसवा तू टोकम गठिया है, कब से हत्ता हम ले लेबे? आए हम का सोई गे रहे हैं, पता नहीं के खोल ले। तो हमका का कहत के पता नहीं के खोल ले। अब हाँ, तू ही दुई जनी। हम जात ही। जा, हाँ। कानी कहाँ से आए हैं? आ तू जा बिचरवाया बा, जा। हम कहा कही जे लेहे हुआ बकर दे जा, नहीं जात यह बिचरवावे, अगर नाम निकले कितनी बेइज्जती होई। तो का करी हम, जे लेहे होई ते अपन पकड़े, हमका का पता? हम और बिचरवावे, ठीक है। तू देखा। हाँ, जा। हाँ। डेराइत ओराइत नाहीं हम, ठीक है? हम लीने हो तो का हमा कइ लेबू तू सब जनी? ए अम्मा, हियाँ आवा, तोका एक बात बताई। का भवा? पंडित से पिछड़वाए है। तो का कहे? कहे पैसा और गहना तोरे घरन में है। इहे ले है ना? हाँ, कहे तो आज उठाए लीन में। आ देखा कैसे और जोन पंडित है ना, कि पूरा सच्चाई बताए दिया। अच्छा। हाँ। आ कैसे कम है पैसवा लेहे से ही? आ ई सब ना बताए ने, कहेन तोरे घरे में पैसा है, आ तोहार जेठाने लीन में है। हाँ। चला वही पूछो। आ तोको का पता, जौन घरे के डिब्बा उब्बा है ना, अबे हम परसों कबड़िया वाला जात रहनी, हमके भैया ई तो हमरे घरे का चलो डिब्बो आटे। कहेन अरे बहिनी तोहरे घरे तो भेखी मेहर को बेचे से। हमके इतना ई चोट्टिनिया है। हमके कैसे तरह है तो बतावे लागेन हमके, और तो हमार जेठान है, कहिन हाँ, बहनिया कहे तो चलो, चलो लीन जा, सब लीन जा। तनी हम पैसा ज्यादा बढ़ाई दे देबे। हाँ। समझ ला। इतना, इतना एकरा दिन है। आ तो कुछ देखात उखात नहीं। सारा दिन तू उड़त रहा तू खुदे। का करिया, देखू तो बराबरी करतिया, कहतिया, जा, जा, जौन करा, का हमइन घरे में चोर बसिया का? हम ना जानी। ऐसे बतावत रहनी, तनिक इनका देखे रहा कर, नहीं न तो घर दुआरा बेच देइहैं, चोराई के। हाँ, तो का कहती, चला देखा कौन नक्षत्र में इनका लेके आऊ, ऐसे चोट्टिन का। अब का जानी, का हुआ, क्यों पेटे बैठा बाटे, का करत यहाँ, का नाही। चला, अब एका धई गया, जानी? हाँ। एका धई गया, चला देखी का करती हैं, इनसे पूछो फुसला के। तू जा देखा, हम दलिया पीस ली तो आवत आई ना, अबही पीसबो ना करियो, कतौ टकटोरते हुई ज्यादा कब्बे से देखात ना आया है। हाँ, चला कतौ टकटोरत हुई है कुछ, हाँ। जा देख के आवा। बतावा ला, एस चोट्टिन यहाँ, एस चोट्टिन यहाँ, इनका घरो दुआरो सामान ना ऐसी बचाता है।